कब्बे पलान रहू ना, ले। का रे, सस्तौआ साड़ी नाहीं है? ई सस्तौआ है, ई सस्तौआ है, 600 रुपया पूरी साड़ी है भाई। अरे इतने जिम्मेदार एक बहिन, हम ये साड़ी पहन जाब? इतने बुढ़ौती में और केउ नैहरे राखी बान्हे जाता है? अरे जेकर नैहरे मान सम्मान होता वही जाता है। कहिए कि हमार भैया भौजी बोलावत हैं, तो जाई ने। बोलावत हन, आए तो ना सकते हैं, तोरे भैया के नइया सब खलिहरे बा है। दे हर, भैया तोहरी नाई मार खलिहरे बा है, उनके आगे पीछे 10 ठे मनई लाग बा, हम पैदल ही चली जाबे, जा। हाँ, देखी तो उछड़ के जात हो, का लेके आवत। जा भाई, ये जौन उनके होए चकचकवा पहुँचाई। हाँ, देखी थे। लाही गट्टा, नरसा गट्टा कुल देही, तब आइब लेके। अबे, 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 तू तो चाचा कहिए से आवे वाली रहू ने। अरे बच्ची, हिल्ला रहा, एक मारी गड़िया भी खड़ी होइ गई। हाँ, वो तो देखात हो, तोहार चप्पलवा का भवा? अरे बच्ची, कुकुर ले लिए। ई तो मजे के सामान दे दिए बाहिन। अरे तो भौजी, मारा अकेले घरे में ले जाए भरे से। हाँ। हाँ। ई ऊपर ही दीन है। दे दहिजरी।